हो छछुंदर के सर पे न सोहे चमेली, छछुंदर के सर पे न सोहे चमेली। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। बहुत खराब जुग जमाना आइ गए भइया बाबू, केहू कुछ कहहू लायक नाई है, कहो तो उल्टे रिसियात ही। बतइबे नाई रहन, लेकिन तब्बो बताइ देत है। आज गई ही बसंती बजार करे, बताओ, अबहीं 4 दिन नाई भए हो, ले झोरा उठाइ के चल दिहीं बजारे। ओहो, हम हियाँ बैठ के दुआर रखाई, बड़ा खराब जमाना आइ गए भइया। बसंती, या हमें का हुए? बूझो तो जाने। हम जानित है बसंती, हम बहुत जानकार हन ये कुल मामले में। या महा कुछ खाही वाला चीज है। बिल्कुल सही जानो, या हमार चप्पल है। कहाँ रहि गए रही फूलमती? ऊ बताई दीदी, दुई जने बजरिया मा रिश्तेदार मिल गए, कहिन बहिनी वही दिना पहुँच नाई पायन बियाह के दिना। तो हमही कहन कउनो बात नाई है, जहिया मौका मिला तहिए चला आवा गए, बढ़िया है। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। सुनते हो, कुछ रिश्तेदार आए हैं, बाजार से जाकर सब्जी वब्जी ले आओ कुछ। बड़ी संघराए हैं भइया, एक तो ई बसंती का रिश्तेदार अउरो मूड़े पर हरहा भूजे रहत है। यही बताने के लिए मैं आपको फोन कर रही थी। तो कौन थी वो लड़की जो बोल रही थी कि जिससे आप बात करना चाह रहे हैं, वो अभी व्यस्त है? अरे बाप रे बाप, एतना गंवारी है, जेरा कहा थे कि कउनो झुरान पोखरम कूद के आपन जान दइ देई। अरे उ कंप्यूटर रहा बसंती, कंप्यूटर, तू एतना नाई जानत हिउ। जब कहूँ केहू बिजी रहत है या नेटवर्क नाई रहत है या मोबाइल स्विच ऑफ रहत है, तो ओकरे जगह कंप्यूटर बोलत है। अच्छा, अच्छा, हम्मे तो लाग कि कउनो लड़की फोनवा उठाइस रहा। अब तो कउनो नीको बात कहो तो झल्लात हो। और बियाहवा के पहिले कहत रहे, "हे हमार रसमलाई, हे हमार रबड़ी, कहाँ है यू?" अरे तो पगली, तोका नाई पता है रे कि दूधे के मिठाई केतना दिन चली, खराब नाई होइ जात है। हाय मोरी रमवा, तूसे तो बियाह कइके हमार करम फाट गए, हम केथुम नाई रहि गएन, एकदम लुट गएन, बर्बाद होइ गएन, उछिंद होइ गएन। तो हमही कवन तुहसे बियाह कइके कलेक्टर होइ गएन? हाल एतना बेहाल है कि खाना खाए के बाद भूख नाई लागत है, और जो सोइ जाओ तो नींद नाई आवत है। ठीक है, रोज घत खटपट ना करो, आज नात बात आए हैं, चलो कुछ बनाओ, खावा पिया जाए। येनहू सब लागत है अपने घर के सत्यारे हैं, उहे वाली हाल है, उठी बजार बउरहू आए। बियाह गवन कहिए ने नुबुग्गे, अब ये आज आए हैं मूड़े प होरहा भूजे। अरे खाली बतिये करोगे कि कहीं बिठाओगे, चाय पानी का इंतजाम करोगे? यही घत लागत है एकर रिश्तेदारो भुक्खड़ है का? पता नाई कवन मेर के रिश्तेदार हैं, इनके शादी हुए 8 दिन होइ गए तब यही लोग आए हैं। अब चली यही गर्मी में हियाँ मरी। 15 दिन से कही थे कि गैस भराई दियो, लेकिन ओका नाई बिलगात है। यही के नाता बियाहे के पहिले 12 पेड़ छिनगुआए रहेन और सब लकड़ी उठवाए के पिछवारे धराई दिहे रहेन कि तुहें खाना पानी बनावे में कउनो दिक्कत ना होए। गैस तो जिंदगी में ना भराई, दाम सुने हो ओकर, सुन के हार्ट अटैक होइ जात है। 10-15 मनई तो हमरे गाँव में मर गए, यही के नाता केहू गैसवे नाई भरावत है। हम तो वही लागे कान पकड़ के उठ बैठ लिहन है कि लकड़ी चाहे जेतना फूंक ताप देब, लेकिन गैस भरावे किनारे न जाब। यही मेर मेहमान के अवाई रही तो कई दिन चलत गैस, भले कहो नाई भराए हन, बहुत बढ़िया है दादा। तो आप लोग चाय वाय तो पीबे करबो? हाँ, हाँ, बिल्कुल। काली चाय पियेंगे कि दूध वाली? दूध वाली बनवा लीजिए, वो बढ़िया रहता है। भैंसी के दूध के बनवाई कि गाय के दूध के? भैंस के दूध का बनवा दीजिए, वो और बढ़िया स्वादिष्ट रहता है। देसी भैंस के दूध के कि मुर्रा भैंस के दूध के? मुर्रा भैंस के दूध का। बसंती, मुर्रा भैंस तो अपने है नहीं, देसी भैंस ही, तो वही दूध के चाय ना बनायो, नहीं रिश्तेदार नवा नवा है, कहूँ रिसिया जइहैं तो बड़ा गड़बड़ होइ जाई। कोई बात नहीं, देसी भैंस के दूध का चाय हम लोग पी लेंगे। लेकिन उ दूधवे नहीं देत ही। क्यों? अइसन है ना, जुग जमाना देख के उहो कहत ही कि तोहरन के स्वास्थ्य के लिए हम आपन स्वास्थ्य काहे खराब करी, हमार फिगर खराब होइ जाई। इनके चक्कर में मत पड़िए, आइए आप लोग बैठिए। चाय पीकर तो मजा ही आ गया। हम्मे तो लागत है ना कि फ्री का पावे तो डामर पी जाए, ई तो चाय हुए। वैसे आप लोगों को शादी में आना चाहिए था, बड़ा मजा आया था बसंती की शादी में। इतना बम्पर व्यवस्था करवाए रहन, इतना रुपया लुटाए दिहन रहा ना कि इनके गौवा में हियाँ हर घरे चरपहिया खड़ी होइ गए। काहे गुस्सा दिला रहे हो? चॉकलेट तो लुटाए नहीं थे, पैसा लुटाने की बात कर रहे हो। अब गाँव वाले चरपहिया खड़ी किए हैं तो अपने बलबूते, अपने मेहनत से खरीदे हैं, तुम्हारे लुटाए हुए पैसे लूट कर थोड़ी ना। अरे यार, दिमाग का दही ना करो यार। अरे हम्मे पता है अपने पैसा खरीदे हैं, तुम्हें पता है अपने पैसा खरीदे हैं, यन्हें थोड़ी ना पता है कि अपने पैसा खरीदे हैं। बहुत अफसोस हो रहा है कि हम लोग भी आपकी शादी में आए होते तो काश हम लोगों के पास भी गाड़ी होती। हाँ तब और का, लेकिन अब पछताने होत का जब चिड़िया चुन गई खेत। आपकी सेवा से मेरा मन अति प्रसन्न हो गया है। अब हमें चलने की इजाजत दीजिए। हाँ, हाँ, बिल्कुल चला जाए। आप हमरे हियाँ आइ गयो, इहे हम अपने आप का धन्य समझित है। वैसे एक बात बताई बसंती, हमें दुनो मिला के देख के हँसी लागत है। ऊ काहे? बड़की अम्मा और बड़के बप्पा जैसे नाहीं है, बड़की अम्मा मोट के, बड़के बप्पा खूब लम्मक डील है, वैसे इन्हनो दुनो मिला के जोड़िया है। हाँ, सही कह रहे हो। अरे तो आपके रिश्तेदार हैं ना। काव कहत हियो, हमार रिश्तेदार? हाँ तब और क्या, आपके ही रिश्तेदार तो थे। देखो बसंती, दिमाग ना खराब करो। 10 रुपया पीस छेना मिठाई लाए रहेन और सारेन के खवाई दियो है, वह हमरे रिश्तेदार रहे कि तोहार रिश्तेदार रहे? अरे काहे नहीं बात मान रहे हैं, वो आपके रिश्तेदार होंगे, हमारे थोड़ी ना हैं। जाओ बसंती, इतना मुश्किल से इतना घामे महिया चौराहे पे दौड़ के गएन, उधार मिठाई लायन हो छेना, जौन हमें बहुत पसंद है, और उन्हन सारे टूट के खाइन हो, चला गए, बतावत हूँ कि हमार रिश्तेदार हुए। हमार तो साला किस्मतिये खराब है। तुम्हें तो कोई भी बेवकूफ बना सकता है। हाँ, लेकिन शुरुआत तो तोहरे जीजा कीन है ना। ऐसन काहे कहत हो? तू तो हमसे कब्बो प्यार से बोलबे नहीं करत हो। बसंती, तुम मेरी जिंदगी हो। हाँ, बढ़िया है। और लानत है ऐसी जिंदगी पर। फिर जहर बोलब, हम अपने जीजा से कहि दियबै। फिर ओकर संघरे के नाव लिहू, ओका तो सारे का हम याद कइ लीथे तो हमार खुनवा झुराई जात है। देखो ऐसे इतिया दुबराई गए हैं।